सब्जी काट लिया हो? हाँ। करहिए लगवा का, मुर्गी लगता काट लिया, करहिए धरा। ई का धरे हो? का बा? उल्टा सब्जी बनोगे तू? हाँ? हाँ, और कैसे धरी यार? ये सब्जी बने? कहाँ जाए सब्जी ये कुल? हाँ? तब कैसे धरी? सीधे ना दे पाता है का? खाना बनावे चला गया। यार, तो बाती बाती में गरमाए लागत है। उल्टा सब्जी खाया कबो? ना जान रहे यार, बताइबे तब नहीं तो। जानता, हाँ। दिमाग खबे ना है, बस खाना बनावे चला गया। लकड़ियो ना रहा ना हो, धुआं से खाना बनउबा? धरा तही यार। ई पतरकी से का है, मोटकी धरा तोड़ के। नींद नींद धरता छिनारी के। ई काउ करे हो? का करे यार, छटक गए, मोटा टूटे ना बे। खाना बनाए आई है? हाँ? तो निक बनाए ना पाउत, तब तो हम बनावत है। निक ना बनाए पाउत, ये सब्जी बनउबा? तब कैसे बनाऊँ? एका सही करा। छिनारी के खाना बनाए चला गया, दिमाग चाटे के। मारा कुल अगिए बुता गया। तोरे सहूर ना होए। अगिए ना बरत है। तू इन बारे रख, हम बारे रही। हाँ? उल्टा कराही धरता, लकड़ी तोड़े का कराही उराही गिराई देता। बस। फूकी? एका निखार के फूका। अच्छा, पहले बताओ यार, तो मारे जैसा पहले छिनारी बताओ तो ना। खाना बनाए आई जा। बहुत धुआं लागत। तो फूका। चला, रहाई दे, कढ़ाई गरम होइ गई, तेल डाला, तेल डाला। धुआं बहुत ज्यादा है, तो मास्को लगा ली। तेल डाला। और बता, तेल डाल दे, अब का डाई? ई का डाया? अरे यार, तेल डाई ही। इतने में सब्जी बने? तब केतना डाई? इतने में सब्जी बने? रच के ढेर डाला यार, मुँह तो आ जाए रच रच। पूरा ना, रच के ढेर डाला, रच के। हाँ, बस। करे का, का करबा? लइ जाबा घरे का? हाँ, घरे लइ जा, मेहरारू बना खियाओ सब्जी अपनी। मेहरारू बना खियाओ, हमका खिया ही ना पावत। तू बनउबो तब तो खावा, तो रहबे ना आएगा। जीरे डाल चला एमे। का डाल कहे तो का? अरे यार, खिरवत बोला, खिरवत डाई। जीरे डाल का, खीरे डाल के? यार, फिर वो लंठाई वाली बात करा था। जीरे डाल के है ना? का डाल आई? खीरे। खीरे खावा? खीरे खावा, सब्जी खावा? सब्जी। जीरे डाल के है ना, छौक क्यों का? तब का करी? एका निखारा। अच्छा यार तू। खतम है आज तो खाना बनाउआ। चला एका। जल्दी जल्दी बनाओ भाई, महक गया ना, पूरा गाँव पहुँच जाए जैसे सुंघिया कुकुरवन की नाई। अरे बनावत है यार, रेगे रेगे चलावत है, जल्दी जल्दी ना चला के वहीं सारे पहुँच जाएंगे। तो खाए ले बन्नी के, मांग मांग खाए लेंगे तब। यार, ये तो जीरो करिया होइ जात बा। जल्दी जल्दी चलाउबा ना तो ये होए, जर जात बा कुल। चलाओ जल्दी। ये का बनवत है यार, पूरे गाँव में बनवत है। जल्दी दे यार, खाई। यार, अबे छौको भाई के रे यार, पहुँच गया बहिने। ये भाई, ये जल्दी रे यार, लेट जिन करा। कहो, अगर बन जाए, हम सब खाब, तू खाबा? अरे यार, तहार पड़ोसी यही यार। हटावा यार, इनका कहाँ भिखारी शिकारी बुला लिया यार। भिखारी। अरे यार, जाता यार, अब भाई आया, खाए बन जाए, आधा घंटा बाद आया, अबे थूकबो तेरे। अरे भैया, हम भिखारी न है, तहार पड़ोसी ही यार। पड़ोसी है, तोरे घरे खाना नाहीं बनत? यार। हाँ? यार, तोरे खियाँ कबो हम जाए थे? नहीं होता, लेकिन यार। और रच बनावे लागे, अबे महक डीजे जाए थूकबे करे, महक गतो का? अरे यार, बहुत निक बनवता भैया, जल्दी दे यार। इतना बड़ा तसला लेके आई है, अपनो खावा। अरे, घर वाले ले जाए खातिर आई है। देखा था, दू जने खातिर आलू काटे ही, वहीं पहुंच गया इतना बड़ा तसला लेके। इतने में हमार कुल ये दू ठलुइये में आ जाए तोरे कन। अरे यार, दू खाबे करब का, दू। हटावा इनकर, चला यार, उठा तू, हटा, हटा, चला, हटा, चला। ए भैया, मालिक तू है को है? हम आए, हम। हाँ, तब आधा घंटा बाद आओ। हाँ, ठीक बा, जा आया। ठीक है। आया दे गे तो का, खाई लिया निक के। आओ तो मालिक को है ना, तू जिन बोला। हटा, आज जा, तू जा, हटा। हाँ भैया, हम मालिक है। तू मालिक है, हाँ? मालिक तू है, हाँ? हम आई को, तू हाँ। अरे यार, आज कही देत का भवा? राज खाओ, आओ, हम बुलावा था, आधा घंटा बाद आवा। अब आई खाए ले बा निक के। भिखारी सिखारी खियबा पुण्य लागे यार, एकदम हालन खाए। कुल खिया तब। भिखारी सिखारी, दू ठालू ये आए, हम बिचिर बिचिर करे यार। बताओ तो अब का करी? आलू डाला। ई का हुआ है? का हुआ? अरे यार, आलू के यहाँ डाले, आलू डाले है। एक आलू की सब्जी खावा? हाँ? तब का करी? एक आलू ना खावे? तू यार एकदम बैला। फिर वही बात कर लंठाई वाली यार। बतावा करा। लंठे खावे यार। आलू डाल के एक खिकाए तो का? सही से बतावा करा यार। कुल आलू डाला। ला का कलछुलिया पकड़ा। चलावा। आराम आराम ना दे पाता। आराम ही डावत है यार, अब चली गई छट्टा, का करी? चली गई छट्टा। इतना देर है ना, सब्जी जिन बनावा। बनाब तब सीखा, नाहीं तो ओका तो कैसे खियाऊ? खिया रे बम का निक के अपनो। एक तो एक जने कोई बुला ले आधा घंटा बाद। ज्यादा जल्दी होत बा? हाँ? अरे यार, हम थोड़ा चेक करिए। डाल दिए कलछुली जलते ही। तो बनाओ। रुको, रुको, रुको। बहुत जरा अरे, ज्यादा जल्दी होत बा? हाँ? कढ़ाइये डाल दे, पूरा मुँह ना भाई खाए लेवा कुल। हम सोचे चुर गए होए। चुर गए होए। बनी ना चुर गए होए। आलू वालू डबाए दे है, और का होए बा? पाके नहीं? इधर हाँ? आलू ये चुचू गया था। पाके ना? पाके? ठीक है, आलू ये चुचू गया था यार, इसे। चुचके ना जब तेलवा में डाया हा। अरे यार, तो अलुइया में बुलबुला छूटत है, चुचुक जात बा। एम तुहूँ धइ दे, तुहूँ ना तार गणियो चुचुक जाए। खाए लेवा। यार, एमन का गलत बोल रहे, सही कहा था ये। जब एमे डाया तेलवा में चुचके ना अलुइये पाके ना। ऐसन पाकत का? ना, ये छिना पाकत। तब का कहा था, गणिये धइ देता। हियाँ ला चलाई। ला। बनाई यार, सहूर तो बा ना तोरे। हमारे इतना है सहूर बा, तू ही बनाओ यार, तू हमका सिखावता है ना। अरे भैया, हम बहुत दाया निकाला खा। बहुत बढ़िया महकाया भाई। भाई दाया, आज खाए के बाद मजा पा गया। बे यार, देखा था बे, आलू की यार कच्चे परी बे। बन जाब, हम सब खाब, तू खाबा, हाँ? अरे, हम वो खिलाए ले है यार। हियाँ हमका सब काटते ना, तू खियाए ना हुई में। अब वहीं तू इनके मारा जो ना आधा घंटा बाद बुलाया। खाई ले बे, इतना बड़ा पेट है, देखा था उनकर। इतना बड़ा अंडा लेन। रच्चे के देहा ना। रच्चे के देहा, रच्चे मार दिया है ना उनकर। और रच्चे के लेबा का हो? हाँ भैया, रच्चे के देबा, ढेर तो का, यार। तो का इतना ना दे, तो का इतना ये कलछुइये जरता ही डाल दे तोरे। अरे यार, आलू ये मारता, छीट देता, वहाँ का बस सब्जी कम होई है। भैया यार, तहार पड़ोसी है, ऐसे जिन बोला पड़ोसी यार। तोरे घरे कब आए मांगे हम? खाए मांगे? यार, हम आज दही। तोरे घरे खाना बंद ना होए। सब्जी वब्जी बनावे ला ना आए बे। और का? बहुत जात है, मुंह रच के उठाए। धीरे जाए तो माँ के चलाया। कह दे आधा घंटा वहाँ तो सही सही आई है यार। अरे तू का सोचा है, एकदम वो है ने, भिखारी अरे ज्ञान था। काम धंधा हो, चला जाए। भैया, इनके पड़ोसी यही। वहीं तू इनके मारा जो तू मालिक बना घर, एक आधा घंटा बाद बुलाया। अबे, एमन तू जिन बोला, हमें भैया बुलाए हैं, हम सब पड़ोसी ही, हम सब आई है। भाई, तुहिन के मारा जाए, मूड खराब करवा। तू लखत का नमक डाला? चलो, उठत नहीं। अरे यार, जात है। चल पहले भाग। अल्लाह से वो बुलाए रहे ना, तू के बुलाए रहा? घर हमारा है, सब्जी हम बनवाता ही। यार, ये बात ठीक है, लेकिन सच में बुलाए ना कहन हम तो वो कुछ नहीं है, खाना बनाते हैं, बस उनका सिखाता ही हम। खाना बनाना सिखाता है? और का? अरे यार, हमहू खिया लिया थोड़ से। कुछ ना है। भले, भले गए। ये सजा देता है। नमक चाट दे। कहो, नमक के सब्जी खाबै? अबे तो हाँ? यार गिर पड़ी, अब का करी? इतना गिर गया था, इतना भंडारा उंडारा में नमक ना डाल जात, जितना डाल दिया तू। भले, भले, हमका ना खियाउबा ना, यही होए। तोका तो ऐसो ना खियाए, इतना डायन तबो हम खाब, लेकिन तोका ना खियाऊ। काहे के ना खियाऊ यार, खियाए तू दे। यार जाते यार मारे यार, मुंह पाक गवा। तू के भाई मारा पा, इतना नमक खाबा? ओए यार गिरावत रहे, गिर मर पड़ी गया बा। का करी गिर पड़ी तो? गिर पड़ी। ओइसनो हम खाबे न कराब। हाँ, चला, तोका के खियाओ, तेरा उठ ला, अपन तसला लेके उठा, उठा पहले, चल, चल। जात या भैया, रख दे। धोधा ऐसा आ गया, जवन धोधा ऐसा आना, मूड़ पटक दे भाई। ई का धोधा, धोधा कहा? धोधा ना, चला, पट। घर तसला लेके पहुंच गया, चल। यार, तो खिया देता ना। खिया देता ना। तोका ना, चाप दे तोका हम। तो यार, का करी अब? नमकीन सब्जी का तू खा देखे आओ। यार, पहले जाए करना बस वहाँ का रहा। हाँ, पागल है, बढ़िया बने। तू इनसे आता है का? ठीक है? यार, तुहूँ खाइ ले, हा? तुहूँ खाइ ले, हा? बनवत है, दोनों जने खाए हुए, तुहूँ बतावत है, ये करा। तो यार, ये छिनारी के तेल गिरी है। चला, दाइन दे, पानी डावा। ना पूरी। आवत ही नल का पटरम। गोड़ पिराए लगे। यार, ये ई का डाया हो? पानी में क्या डाले के? इतना पानी डाल गया था? हाँ? अरे यार, यार, का भा? ई काव करे, देख ते पूरा लुइये। चार आलू तो छीट बा। चार, कै आलू बा हमें? चार आलू छीट बा, चार ठा लुइये रही। यार, इतना बा, इतना हम खाए ले हुए ना हम तो। तुहिन खाया है का? ई तोरे दिमाग उमाग खाए रे? हाँ? एक मग्गा पानी डाल जाते एक बाल्टी। हाँ? यार, हम कहे बाल्टी खाना के बनाए आया तू। खा, खा। खड़ा हो जा। सब्जी बनाओगे तैं, हाँ? सब्जी बनाओगे, हाँ? सब्जी ना, ई काव करे देख। अरे ये देख, तू का करे देख, देख, देख। गिर पड़ी का करे? गिर पड़ी, एक मग्गा पानी दे कर। खाना बनाओगे सारे। खाना क्यों बाबा? तो का सारे ना मार दे। भाग इधर, भाग। चला जा तू, तू चला जा। जा सारे, क्या ब्याह कुल बाई की। सोचे रहे सब्जी खाब, पनुआ भोसड़ी बनाए दे। हाँ। ना, सारे। तोसी निक थमाइन बनाए ले। आज उपवासे रहे पड़े।